ई कहत है। चोरी छुपा केतना मिली दामाद जी, अरे सॉरी। तू टेंशन जिन ला, तोहे जितना चाहत ही अम्मा ने, उ अम्मा कहत ही, ई कहत ही, तोहे इतना चाहत ही ने, तोहे बिना हम जी न पाउब। कैसे इतना दिन तक छुप के रिश्ता चली, बतावा? ये हालात पे आ गेली कि तू बाप बने वाला है, तोहार लड़का हमरे पेटे में, कौन मुँह लेके हम कहली है अपने बिटियावा सिमवा से कि हम तोरे बाऊ का हुआ? केतना दिन तक झूठ बोलब दामाद जी? त बात एमे का करे के बाटे पागल ये हो? हाँ। जानू अम्मा, उ अम्मा कहत ही, ई प्यार कहत ही। करते करत कहाँ गाड़ी बढ़ी गई है? बहुत बढ़िया, सुने, तोहरा उम्र रही है भाई, हमारा ठीक है बाटे उम्र, मान ले, तू टेंशन जिन ले। अरे लड़के के बाप, हम दावा से कह सकी थे कि हम लड़के के बाप ही। अरे अरे सिलू। हाँ, भल कहीं हो देखा। कहा थी, तोसे मतलब ये सुना रह गए, इतना प्यार में बेचैन हो गया कि तुम्हें गलत सही नजर ना आयल है। का करी, देखा, प्यार ना जानत जात हो, प्यार अंधा होत है। हम ओकर दूसर मतारी रहली, हम कम, अबहिन उमर हमार कम रहा, तू देखते हमरे मन तोरे मन डोल गए। कुछ ना, ई देखा, तोहे देख के हमार मन डोली, हमारो मेहरारू बड़ी नीक बने, लेकिन तोहार सांवलापन हमें इतना भाई गए, तो कहाँ सर तू हमार साफ सफाई के, तो तू दूसर ही हो। भले नमवा गाँव समाज में हइये ना हो। कुछ ना पागल, एकर बाप बना बाटी तो बाप बन के हम रहब, समझू, दिखाई दे दुनिया वालों के कि देखा हम कितना बढ़िया बाप धीरे धीरे, धीरे धीरे नेकचाल चल जात है, कैसे हम का करबे, बेटवा होए कि बिटिया होए। कुछ होए, होए दे। लेकिन केकर नौआ धरब हो? हाँ, पहले बतावा, केतना दिन तक ऐसे, इधरे मुक्का खुलल है, सुना, केतना दिन तक ऐसे चलत रही रिश्ता, लेकिन आज ना बिहान तू अपना लिया, हमें धोखा मत दिया। नहीं, पगला। दामाद जी ना का। हम कहते तू हमार नाव धरू, जानते हूँ हमार नाव दी, तोहे हम दुल्हन बने के हम लिया चलो। सही में? तब वादा बा। अरे, हमार तोहरे सर कसम खाता है। हमार बिटियावा का? अरे बिटियावा के मारबो गोली, हम सब अंतई चल चलब। ओ दिन तोसे कहली है, अबहिन मत मिला, अबहिन ना मिला, नाही ना रह जाता करेजा, नाही ना रह जाता, मरला गाड़ी लोड कर देला। का भा, गाड़ी लोड होए के बाटे ते धीरे धीरे चले। हाँ, बहुत रेस न चले, तो तू कभू सोचू जिन कि हमरा वो कहीं ना जाला। राजा पहिला मिलल में मरला गोद, देखा ना गाड़ी लोड हो गइल। गाड़ी लोड होई के बाद तू टेंशन जिन ल जानू। हाँ। हाँ, गाड़ी लोड होई के हो जाए। हमारी, हमारी, हमार बन्ने कुल पिरात हो। अरे मान ल उमरियो हमार तक मजे खोई के बाटे, कमरियो तोहार पिरावे के, लेकिन तू कभो भूले जो सोचू कि लड़किया के हमार नाम न पड़े, हमार नाम पड़े। रहा, हमें याद करे जरूर। याद करब, बिटिया के अपने चक्कर बाटू, तोहर लिया कतौ चल चलब। जानू, सही में? इहाँ छोड़ देब हर एक बात, हम ओके पूछे तू के करे है। मुँह देखावे लायक ना, जे पूछल ते कहिला कि अरे सिमवा के बाऊ ख, सिमवा के बाऊ ख, ये कहिला का कही गाँव समाज में जाने। टेंशन जिन ला, तू हम कहत है कि हम तोहे लिया के चला चलब इहाँ से ना, बहुत दूर निकल चलब, वहाँ केहू न होई हमें से पूछे वाला। तनी ने हमें लगल है ना हड्डिया हमार जैसे रीढ़िया उड़िया कमजोर होती है, तनी हमें खाए पिए ले सामान लेकर केसर ओसर दा लड़कवा गोर होए। टेंशन जिन ला, हम कहत है ने तोहे खाए वाला तंदुरुस्ती वाला चीज लियाओ, अब लड़किया हमार जौने गोर हो जात हो। का हो, कहाँ हया? अरे तार कल हमार पोस्टिंग लखनऊ हो गल, कब जइबा? हाँ, हाँ। कल तैयार होए के तैयारी हम कह देले, जल्दी करा। ठीक बा, ठीक बा, आवत ही। का करत है? कुछ ना, आवत ही पगला। ठीक, हम इंतजार करी, जल्दी आवा। ठीक बा, ठीक बा। जात है। ना, मत तू टेंशन जिन ला, अगर न जा तू शक करे जाता हूँ। तू रोवा जिन पगला, हम कहत है कि तोहे हम दुल्हन बने के लिया चलब। जल्दी अइबा ने। जल्दी अब, अब यहाँ से डायरेक्ट लिया चलब, हम त यहाँ रहबे न करते, न कुकुर भूकही, न पहरू जगही, जा। हाँ, चला ठीक है ना, तू जाने। और सुना, हाँ। कौनो चीज तकलीफ नहीं, तू जितना पैसा कौड़ी लेके हम देत रहब। ठीक है ना? अगर तू रोबू तो हम जाए न पाउब, और हम जाए न पाउब अगर ना, पोल खुल जाए जाता हूँ। तू टेंशन जिन ले, हम जियत है, तोहरे सर कसम खा के कहत है, हम तोहार, जल्दी आया। तोहार साथ तोहार अंश पला था। हाँ, तोहार साथ हम जिंदगी भर निभाब। अच्छा, जाते हैं, हाँ। ठीक। हे भगवान, हमसे कितना बड़ा अनर्थ होइगा। प्यार ऐसा मतलब अंधा रहा कि हम कहाँ से कहाँ चली आइली। हम बताओ, पेट से हो गइली, ऊपर वाला बहुत बड़ी गलती कले, लेकिन इनसे रही ना गल। ऐसा कौने हिसाब से मिलली कि हम रही गल लड़का पेटे में। चली देखी, ई तो जात हवन, इनके बिना मन कैसे लगी? जात जब आवत, कम से कम इनके देख लेई। का हमार बाबू जब होइहन, तो ये नहीं बाप बनिहन, के के नाम देबे? हे हो। देखा तो भौजी, अबहीं वो अइलन नहीं, का करत हन? कब्बा को आवाज मार के आवत है। ए बहिनी, का गेलो, कहाँ गइले ना, उन्हें देखलू ना? का जानी का कहाँ है, घुसुरा है कहाँ? इतना बुलाओ कि कब जइबा हो, कब जइबा, बताओ, गाड़ी ट्रेन छूट जाई, कब जइहे? ए दीदी, हाँ। देखा जीजा का नेचर बहुत सही ना लगे। नेचर की नेट? उहा जौन कह जाला, हमरे नेचर, मतलब जीजा के नेचर ना सही है, का तो, का कहत बहू रानी, हट जाई तो ऐसे ना बोल जाला, हमारा आदमी बहुत सही है। ये दीदी, हमें तो ना ठीक लगतन भाई, तहार चीज बा। काहे, तोसे कुछ मांगले रहे ना का? हमसे का मांगी है? तब नहीं, काहे तू इससे उनका बोलत हो? निगहिया ना देख। कहाँ गइला हो? जल्दी निकला। निगहिया देखा, तोहरे परीक्षा वाला, हमारे ना परीक्षा वाला। आवत है। ये बहनी, उनसे कह तू, कह जातन, कतो कमाते धमाते नहीं बैठल भैया, हाले। कमाई बदे तो जात है। अब है। कैसन इतना देरी तू कहाँ रहला? आ? कहाँ रहला जीजा? रहे खाई ला हमारे बैग उग अपन टांगा, कब संगी दीबा? साथी में रहे। देखा, देखा। कहाँ रहला? हाँ? कहाँ रहला? वो यार दोस्त मिलत रहे। कितना तोरे यार दोस्त हो गल है, ससुरारी में यार दोस्त तू पलले है। मान ल मिलत रहे ने। देखा, हमें के निहारत है, देखा। तोहार भौजी है ने? अखियो तर फुट गल का, निपट हो गल का, ना चीनत है? ई कहा तही? ई बताओ, 6 महीने से बना बना देत है, चापत है, अबे ना चीनत है कि तार भौजी नहीं, क्या है? नहीं, हमें ऐसे ही लगा कि जना ऐसे एक जनी और रहे। हाँ, एक जने और का रहे, बोलाऊ? चार ठे। का? कब जाइबा? तहार ट्रेनिया छूट जाई। हमार का इच्छा जाई ना है, यही देखत ना हो, तारी इच्छा ना करत हा। त का करबा, यही बैठ के कितना दिन खइबा ससुरारी में, रोटी तोड़बा का दी? वो तो सही है, लेकिन हमार इच्छा देखा, ना देखा लो करत है। उनकर अखिया देखा पहिले। आ जइबा ना तो कहाँ से रुपया कमइबा, पैसा अगर ना आई तो कहाँ से मेहरारू संभरबा, ई सोच ले। वो तो सही है, मेहरारू लेकिन जब तक पैसा ना रही, मेहरारू ना टिकन, इतना सोच ले। ये तो सही, लेकिन हमार मना आग पीछ काहे करत? कैसन आग पीछ मनवा करत? तहार मेहर तोहा भेजे तो के के बदे आग पीछ होत हो? हमें ऐसा लगे जना हम जाब कौनो घटना घट गया है मेरे। कुछ ना घटना घटी, कैसन घटना? त रहा दे तुर मालिक, एक महीने बाद जाए थे। अरे तहार पोस्टिंग ला हुआ है लखनऊ रे ना, तोके ना पता है? ए दीदी, उनकर मना ना है जाए के, देखत ना हो। तो तू का पीछे में टुप टुप बोलत हो, मनवा ना, मनवा हमारे जमीन हम समझे, तू का बोलत हो? हमार माई बना कोशिश कैले हो। तो ठीक बाटे, तो हम जात ही जानू। ठीक है, जा, काहे ना जीबा, कब अपन समझ से जा, समझ से खाना पानी खा ले, ठीक है? जात ही, अपन ख्याल रखो। हम आपन तो खियाल रखबा करब, तू आपन तू खियाल रखा, तो टेंशन हमरे ज्यादा तो ही के देखत है। लेकिन ए, हाँ। दामाद जी, कहाँ जात है यार? हाँ? ट्रेन से आई गई। कहाँ जात है? जात है लखनऊ। कहाँ? लखनऊ। कहिया लइबा? जात है, जल्दी है आओ। जल्दी आइबा ने? हाँ, ए माई, तू कैसे उनका हथवा पकड़ लिया? मतलब, हे दामाद जी, हाँ। जल्दी आया, गढ़ू काम जिन करे ने, आया जाना था कि तोरे सार होए वाला, समझे कोशिश कल करा। सही बात है, हम जात ही, जल्दी चला आओ। जल्दी चला आए, तू जा, पहुँचबा मत करे, लौटे आयल डगरिया में से। ठीक बा, जात ही है। हाँ। जात ही साथ। कहो अम्मा, हाँ? तोहर, अच्छा, बिटियावा ज्यादा तोहरा जैसे जना था कि मैं अलग था। हाँ, ये नहीं तो करेजवा फटा था। हाँ। जैसे। जात ही सासू, सासू तो कम लौकत है। जात ही सासू। जा, चल जा, का रोवत है यार? परिवार छोड़े थोड़ा सा माया लगत, माया मोह बच जाता है। माया से मत करा, चुप मार के जा, कमा उमा के आराम से पैसा वैसा कमा लेता है। जाता है। ये कैसे तू हाथ हवा पकड़त हन बूढ़ा के पकड़त? खजुआत हथवा ना पकड़त, खजुआत है, जाता है। चला ठीक है, जा तू रोवा मत जा। अपन ख्याल रखू। चला ठीक। जानू। हाँ, जा, उखिया से रखबा करियो, ओसे ज्यादा हो दीदी। का? तोहार छोरन जीजा के बड़ा मया लगत हो। हाँ, जीजा हमके छोरा में ना मया लगत हुआ, पता नहीं के सब में मया था। जीजा हमार नहीं उतना मया दया करन है। अरे खाली देखौटी करन है। हमार तो आदमी इतना जात के रोइबा ना करत। तो रोइहन हमसे इतना प्यार करन है, हाँ, तब उहा बतिया तोसे कहत है, तो उनका लगत है। अरे, हमारी माई तहार माई माई काहे रोवत है? इनके बड़ा तकलीफ तोहरे माई के होत। हमार आदमी गल हम रोता नहीं, हमार माई काहे रोवत, हमरा यही नहीं समझ में आवत। माई से अपने पूछा, तू माई पूछबू तब ना। हम पूछी माई के, माई अब उ दमाद है ना, मया लगत होई ना। हाँ? चला ठीक है, चली माई से अच्छा हम पूछत ही आवा। इन्हें जा देखा पूछा, हम और चली अपन काम करी। बतावा, चल गई न का, कैसा, कैसे, कौन, कौन उद्यम करके हमें जवन गाड़ी दे के बझा देने हम, बतावा। माई हो माई, इतना बन्ने पिरात हउए। आय हो बप्पा, अपने चल गए ने परदेस कमाए, अम्मा के जगह रानी रानी कही के ऐसन गाड़ी लोड कइने न हम, ए पार न ओ पार। हे प्रभु, कवन गलती हम कइ देली? आय हो मैं छोड़ के चले गए ने। छोड़ के चली गई। कहो अम्मा, कैसे रोवत हो? अरे माई, का रोवत है त? कुछ ना बहिनी, बने पिरात दिनवा नेकचाई गल ने। का? ये बहिनी तो कैसन आवत है दिनवा नेकचाई गल? अरे माई, कैसन तोर दिनवा, बाऊ के अइले केतना दिन, 5 साल हो गएला, तोर कैसन दिनवा निचकाएला होत रे? चुप रे, तोरा बउआ खा। जल्दी। अच्छा, हमरे बाबू का? अच्छा। दिनवा कगरायल है, नौवा महीना लग गल, 4-5 दिन औरू बाकी है, 8-10 दिन जाई, भैंस गोरू ना आई, तब 2-4 दिन कम रही। तो कहो बूढ़ा, तोरे लड़का हो यहाँ का जाने से बोलत? नहीं देखा तो का? अरे बहिनी, सज्जे हाड़ी निकरल तोरे बुढ़ऊ के, तोरे देवर आवत है रे बहिनी। हाँ, तू जान गइलो, देवर है, ननद ना हम जाई, दीदी, हम जानी तोरे माई के लाद निकलल है। आई हो, मोर में लदवा निकरी, पेटवा से निकरी, हथवा गोड़वा से ना निकरी। ये बहिनी तोहार माई, अरे इनका लाज ना लगा बुढ़ाई में, का अत्याचार का समधी दमादी वाली भइली। हे बहिनी, इनके यहाँ लाज लगत है। दमाद जी कहिया अइहैं रानी? अरे दमाद जी भी गइला भाई, नहीं, नहीं, उनका नौकरी हुआ इतना जल्दी मत दमाद जी के कोशिश पड़ा। बताई ने, हाँ। तोर बाऊ ने, तोर बाऊ, का बोल जाला, लड़कपन, जैसे मालूम देता लड़िका बनल रहने। अब हम का बताई ने, गाड़ी लोड होइ गई ने, तोर बाऊ के ने बहिनी, अब हम लेके ढेलत हई, लड़िकवा तने धीरे धीरे, धीरे धीरे उभरल, तब 5 साल लगाए धेले से। अच्छा, ये मतलब बहिनी, धीरे लड़का धीरे, 9 महीना में होला। कहो दीदी, हमार तो 9 महीना में भला, इनकर कैसा का गला धीरे धीरे इनकर होत। मालूम है, ये शायद 5 साल पे इनकर हाँ, हाँ, बहिनी। हाँ, तो माई, हमरो 5 साल भइल हो। करे बहिनी, चाले होती दमाद जी की नौकरी यहीं लगा, आखिर में इतना दूरे करो, ते जाड़ा में ही अकेले रहबी और मतलब साग सब्जी घर में कौन? अरे घरवा का सब सब्जी अपन मंगा ले, दमाद जी के यहाँ मत रखा, हम जाड़ा में अकेले रह ले। ए भाभी, ऐसे कर ने, हमके मोबाइल दे तू, बाबू के फोन लगाई। ये बहिनी, का करबी बाबू फोन लगा के है? हाँ। बाबू को छोड़, का थई, हाँ। कच्चा अथुआ मड़ैया घरवा में आमवा का चरवा है ने, तनी चाट आई हम। जो, जो चाट लियो माई। ये बहिनी कैसन हो? ए, इनके खट्टा मीठा, 9 महीना में इनके खट्टा मीठा चाटे के मन करत ह। सबका शुरुआती मन करेला, इनका 9 महीना में मन करत ह। ये दीदी, अरे हमारी माई। के तो इतना दिन गए इन्हने तो कहा थी, इन्हें बड़ा तर्क लगावत हिन। कौनो उपाय कइके मंगावे के होई ने। लड़िका से पहिले हमार इन्हने बहिनी बतावा, इन्हने इतना अथुआ करत हिन, फोरत फूसत हिन, बाऊ, बाऊ कहती 5 साल में कवन लड़का भैंसियो गोरू के तना होला, त मने त बतिये छोड़। हे बहिनी, हो, हो, अरे, खटैया। अरे बहिनी, ओए मड़ैया में हम आई। दीदी, हाँ। बुढ़ऊ के गइले 5 साल भया। वही हमार देख भौजी दिमाग ना, हमरे दिमाग में ही घुसा था कि बाऊ गइले 5 साल हुआ। आ इनके कवन लड़का ऐसन हुआ कि बाबू के 9 महीना। सुना पहिले, बाबू के गइले का नाम से 5 साल भयल। बाबू जब गइलन त ना रोवलन। हाँ। हाँ? आ दमाद जात है त ऐसन रोवत है जैसे जनात है कि इनकर जवान जात बा। उहे त कहत है, ये केहू के न बेटवा गइले रोनी, न बाप के गइले रोनी, दमादे गइले इतना रोवत है। ऐसन करन ना भौजी, तई मोबाइल लियावा। बाबू के तई फोन करी। ठीक, रोजा लेके आवत है। हमरे नेवरा के पापा जात रहले, माई रहली न, कब एक आस गिरैली ना। अरे दमादे बदे सबके माया रहला, सब जान, जितना बेटवा के माया रहला, दमादे के माया रहला। दमाद का, अरे बहिनी, दीदी है। चल था दीदी, तो हम मोबाइल चाहते रह जा, लेके आवत है। ठीक है, जल्दी मोबाइल लेके आवत है, बाबू से हम बतियाई। आवत है दीदी, रह जा, हला अच्छा, हला मोबाइल, ले बतिया ला। तब मैं बतियाऊ, चार्जिंग ना आए बा। हाँ, तो हाँ, भैया से बतियाओ बिना हमेशा काज रहला। घंटी तो जात बा। हेलो। हेलो। हाँ बाबू, पा लगी। भैया निके रहा। और बाबू बढ़िया बाया? अरे सीमा बोलता हूँ। हाँ बाबू, हम तार बिटिया सीमा। हाँ, हाँ बिट्टी बोल, ड्यूटी पे रे। अच्छा, अच्छा बाबू, एक हम तोसे बात पूछब, एकदम सीरियस होके पूछा थे, बताया। अरे पूछ पगली, ऐसन कौन बात बा? बाबू तो कितना दिन अइले भयल हियाँ? अरे पगली, 5 साल हम आए भा बाटे, तै ना जानत है। 5 साल हो गल बाबू? हाँ। अच्छा, ई बाऊ, ई बतावा बाऊ। 5 साल हो गया। चुप रहा, तू ही तो बोला। ए बाऊ। हाँ। कबो बजारे उजारे आला ला? नाही, यहाँ ड्यूटी से मौका ही ना पावत ही है। कबो अपने बजारे में ना आला ला? कब्बो ना। हिताई ना ताई? कत्ताऊ ना पगली, यहाँ समाया ना। की है? कत्ताऊ ना रे। अच्छा बाऊ, जो एक अपने गौवा में जो होटलिया हुआ, हाँ। वो होटलिया में कहियो आला ला का? अरे पगली सिमवा, हम तोसे झूठ बोलब, कब्बो यहाँ गोड़े ना उभारे है, के काहे वहाँ आवे के? अच्छा बाऊ, हम सुनल बात बतावत ही, हम सोचे लगत बाऊ आला ना। काहे केतना ते तिखार पूछत है? पूछ रहे बाऊ से पूछत है। अच्छा ई बतावत, बाऊ न होटलिए में आला, न बजरिए में आला, न कहीं आला। अब बता, 5 साल बाऊ के गइली हो गल, कहाँ से इनके लइका होए के? ये दीदी, हमरे कुछ शंका लगत है, जल्लू, तहार माई के नेचर हमें लगत है ना ठीक है। हाँ बाऊ। ई कहत ही हाँ बाऊ। कि दामाद जी कैसे हैं? दामाद जी बहुत बढ़िया हैं बाऊ, गलन दामाद जी के ड्यूटी लग गल ना। कहाँ? अरे उ पोस्टिंग हो गलन, डॉक्टर हो गलन ना, इलाहाबाद में है इस समय। अरे राम, का करे, करे तीन तीन मेहरारू घरे बाटे, का करे वहाँ भेज देते यहाँ? ए बाऊ। घर तो केहू के रहे चाहे? तीन तीन ठे मेहरारू है, तो अगर यह ससुरारी में गोरिया तो हमारे कैसे, हमारे आगे गाड़ी बढ़ी, हमारे कैसे खर्चा चली? पगला, हम जवन कमात ही तोहने न देइत। चला ठीक है बाऊ, अब लग गल बा, जाए दब, कमाए दब ने। चला ठीक बा बिटिया, अब हम कहीं कौनो और बात ना ने। नहीं बाऊ, कौन बात? बात बताई बाबू से कि माई कदा हाँ, कुल ठीक। हाँ बाबू, कुल ठीक है, खेती बाड़ी सब कुछ बढ़िया, ठीक है। चला बिटिया, हम जौन बाटे है कि मोबाइल स्विच ऑफ करते हैं, हमें काम करे के बाटे, ड्यूटी करते ही। ठीक है बाबू। ठीक। ठीक है, रखा थी ना बाबू। रख। दा मोबाइल यार। ई ना तोरे लाज ना लगत, कहबू कि माई के लड़किया हो, यहाँ बापे से हो। उनके टेंशन हो जाए, हार्ट फेल हो जाए, बाबू मर जइहें वहीं। तब, अरे बहनी, बापे कैसे कहा था? अच्छा भौजी, कुछ तोके एडवांस माई ना लगत है? ये दीदी, एक ही बात कही, देखा, हम तोसे कहते, ये हम झगड़ा के मारा ना कहे भाई। हाँ, ये बताओ। कहबू कि हमरे माई के ऐसे छिनारा लगा। नहीं, बतावा, काहे का? ओ दिनवा जीजा जब आल ना, हाँ। तो का नाम से देखे, तहार माई या तहार ओन, तहार आदमिया, हाँ। जीजा हुआ हमरे। देखे दुनो जनी का गेला, भूसा वाले घरवा में से निकलत रहे ना, हम अथ का गेला, हम जानी भैंसिया खड़बड़ात है। अरे हट तू भौजी, अब इहा रह गई, का तू इल्जाम लगावत बाऊ दूसरे के, कहतू तो मनबो करते। एक बार हमरे आदमी के मत का, हमार आदमी सीधा साधा है। बुढ़िया खटिया पे बैठा है, जल्लू। हाँ। बुढ़िया खटिया पे बैठा, तहार आदमी लम्बे से, जैसे कि हमार लड़किया कुल रहा ना, लम्बा से का गेला बैठ के, का गेला बुढ़िया औरी ताका है। अच्छा, अच्छा। हाँ, हम ताकत, हम कहे कि ये बहनी बुढ़िया का ताकत है, एकदम हमने कोरी, हमने तो हदी पदी रहा, एकदम हमने देखतन से चला। अरे तकले से कुछ ना आला भौजी, हो सकला माई हम जान दमाद है ना, मान जान करी ना, उनके अथुआ करी ना। कौन अब दमादे का सब मान जान करला, बेटवा से ढेर दमादे के सम्मान आला। बता, ई ना, का नाम से तहार बाबू कहत हन कि हमें 4-5 साल हो गेल अइले, हाँ? हाँ। तो तहार माई कहले तोर बाबू बजरिया में आल ई तो बतिया तो भौजी सही है, कहत हाँ? लड़कवा माई के होल त कैसे हो गल, भीती के भल की, पाखे के भल की, पेड़े के भल की, महुआ के भल की, रूख के भल, भयल कैसे? हाँ, बाकी देखा दीदी, हमार बात माना चाहे जी माँ, हमें लगत तोरे आदमिया के तना, हाँ? नाही, हमके त राय ऐसन का भौजी कदवा बिहे रह गल हमारे आदमिया, मतारी के अब सासू के रखी। हम एक देखा नौसिया, हम इतनी सुंदर। धीरे धीरे यार बोला, हरदार परदार हम सुनिहन त का कहिहन बुढ़िया। हरदार परदार ना देखा त पेट फुला के जब टहरत है तो। ई ना, हमें देखा कुछ शंका लगत है, जानू। कवन शंकवा लगत है? हमें लगला कि वह देखा भूसा के लगे से निकाली, हम कहा था ए भौजी, हम मत शंका धरावा, ठीक है? हाँ, जरूर तो समनवा आई ना, अगर हमारा आदमी ऐसा रहत ना, तो जइबे ना करत, ठीक है? वो हम कहा था, चला, वो हम तो अच्छा कहा था, तो खराब हम लगत। आउत रहे तो अच्छा कहे, ठीक है? हाँ। तो तू जितना अच्छा कह बिगाड़ा, तू अच्छा कह दे। देखा था, आजकल नेकी के जमाना ना बा, ए ना हम अच्छा बात बतिया, अरे हमारे आँखी में धूर ना आवत है, इनके लाज ना लगत, जा, हटा। रच के मन ना लगत, हमार जान पता ना कैसे बाटेन। अब एकदम नजदीकी मामला बा, हमार रच के जियरा ही ना लागत। हमार तो मना कहा हम नौकरी सोकरी छोड़ के भाग जाई राम। हेलो। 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 काहे रोवत हऊ? हमार बन्ने पिरात, समय नहीं जा रहा, एकदम कमरिया मरिया फटत है, डॉक्टर कमजोरी बतौने है। अरे मोर बपई, तो तोहे अशोका रेस्ट लेत आई। हाँ, डॉक्टर बोले फल फ्रूट खा और लड़का बहुत ज्यादा तंदुरुस्त हो, तो हर तू ज्यादा कमजोर हऊ। ठीक बा, हम खुदे ये विचार करते हैं कि हम रही न पाब तोहे बिना। हे बताई ने। अब हम आवत है खुदे, जौन हे हो। हाँ। बताई ने, बिटियावा हमसे पूछत रहा, केकर लड़का है, हम कहे तोरे बाऊ के, तो कहे इस महीना का, हम कहे 5 साल के हउआ है। हाँ, वही ने हमरे फेरे में बहुत ज्यादा परल हइन। अरे पगलो, 5 साल में लड़कियां होत हैं। तो एने हमरे फेरवा में परन। अच्छा, ई बतावा, हम कवन जवाबवा दे, पहले ई बतावा तू। कुल मिलाई के हम आवत है, जानो। आई बात एने पूछियन तो, आय, आय रे मैया। अपने आप संभारा जानू। तोहर पोस्टिंगिया हो गल, तोहर नौकरिया चल जाई। अरे भाड़ में जाए नौकरी, पोस्टिंग, हम जौन वादा कही, वादा निभाउब हम। ई बतावा, अगर गांव समाज वाला पूछियन त कवन जवाब देबा? हमें लिया के चलबा, हम कौनो ओरिक त ना भयल हई। कुल मिलाए के उहाँ हमार गांव देश ना है, गांव समाज ना बाटे, हम जौन बाटे ने, हाँ। कि हम आउब त तोहे लिया के यहीं आउब, ड्यूटी यहीं करब और कतौ रहब हम। हमार ने देखा तब एकदम देहात की नाई, हमार घर दुआर हमें मिला बाटे। सुना, चला। सुना। वीडियो कॉलिंग करके दिखाए थे, देख लेते हो। वीडियो कॉलिंग बहुत मया हो, तू जात रहला ने, हम बहुत रोली, कुल हमसे पूछत रहली, "काहे तू रोत?" हम कैसे कही कि अपने दामाद जी नहीं, अपने करेजा से हम दूर है, हमार एकदम समय नेक्स्ट आयल है। हम गाड़ी बैठत रहे, हम रोत के आवत रहे, जाता हूँ, हमार मना काहे कूद परी गाड़िए पर से, जानू, लेकिन ऐसन एक जने कहे ना यार, बहुत घबरान है, वहीं बैठा रहा, सवारी रहा बेचारा। का हम कहे, "भैया, कुछ समस्या घरे के बाटे।" कहा, "यार, तू समस्या दूर हो जाए, तू चुप मार के चला भैया, जहाँ चलता चला, जहाँ तू चलता, वो रहे, मऊ चलता।" अरे माई रे, चल, अरे जल्दी आवा, मर जाबे। सुना, तू अपने आप संभारा। जल्दी निकराऊंगा से। अरे, तू अपने आप संभारा। अरे माई। बैग वैग कुल तैयार के बाटे, हम आज खुदे ही आवे के विचार में रहे। आज तुम्हें प्यार के मुकाबला करे के होई, केहू डराए मत। केहू के ना, हम आवत ही, जौन वादा के बाटी, वादा निभाओ, टेंशन जिन लेहो। अरे माई रे, जनवा जाता, जल्दी आवा। अपने आप संभारो, हम आवत ही, आवत ही। कहो दीदी। का हो भौजी? ई ना, हाँ। तोरे माई के पेटवा देखत ही, अब मजिए के निकल गल हो। अरे तो 9 महीना के हो गल तो ना निकली, अब ना निकली का, हो जाई तब निकली का, ऐसे बतियावत हऊ। बतावा, ई ना पता चला। ए, अरे बतिया कुल छोड़, ई बता, ए, तू बाबू तो अइलन हन, माई के लड़का हो तो केकर हो, पहले ई बताओ तो ये खाली। बतिया तोसे हम कहत रहे ना। आवत हम आई ना, अब इसे हम पूछे, अब का बोलवा के छोड़ब, अगर ना बतौनी तो हम बताई बात। सही में भौजी, हम कुछ दाल में काला लगत हो। ई ना तोहसे कहत रहे, तू कहत हो कि अरे नाही, हमरे माई के छिनारा लगावत हो। अरे तो दूसरी माई है ना, हमार माई ना हुए, ठीक है? हमार माई रहत ना तो माई हम तो कहे तो लगलू घगोट के चढ़ बैठू। तो हमें ना पता रहल ना, अब हम पूछब, अब तो हमरे आदमिया का लगावत हो, दूसरे के लगावा ना। अरे हमरे माई। अरे बिटिया। अब हमरे करजवा पे चढ़ जो, जैसे जना था कि पता नहीं केकर पाप लेके घूमत है। अरे हमारी माई, ई तो बुढ़िया पिराता का हो? अरे बाजी, डॉक्टरी बोला। मर जा तू, कहा ना डॉक्टरी सटरी क्यों ना लेके जाई? जा तू कहा ना अपने से चल के। करे माई, ए, अरे, सही बोल। देखा हो। सही बोल, केकर हरे? तो देखा पहले, ए दीदी, देखा पहले अपने माई के। आ? सही बोले, केकर हरे माई? सही बोल। अरे। बोल, केकर हरे, बताइबी कि नहीं? बताइबी कि नहीं? अरे बहनी, पेटवा पर झाटा मार। मर जाता। ए माई, ए दीदी, ए दीदी। ए दीदी, अपने आदमिया से बिना पूछा। टर, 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 टर। हाँ, हमरे दिमाग। हेलो? हेलो। का हो, कैसे बाया? अरे सीमा। हाँ, तार सीमा बोलत है। हम आवत हई। का करे आवत है? कहीं आवत है, गेहूं दाग धइले खाए आवत है का? हमार मन नाहीं लागत, हम आवत हई। हाँ, तोहार मन ना लगी, काहे तोहार मन लगी? देखलू ना, हमार बतिया सही निकला। कैसे निहा तू आवत है? अरे भाई, हम ना करब नौकरी सोकरी, हम आवत हई, हमार मन नाहीं लागत, हम घरे रहब। नौकरी ना करबा त का मेहरारू के रहबा कि मेहरारू खाली पल्लू में बान्हल रहबा जिंदगी भर? मेहरारू के नैहर है, तुम्हार ससुरार है। तो यहाँ का आइबा, अपने घरे जाना, यहाँ का ले बतियावत, रोज के ससुरारी में तू आवाला हवा। तू यहाँ बाटू, तू केथा भी नहीं पारी हो, तू चला घरे। नैहरे आइला। हाँ, त आवत आई, तोहे लिया के चलब। आया मत, हम कह देत हईला। काहे ना आऊ? ना आवा के। अरे, हम आ चुका बाटे है, पहुँचत है। ई ना, का गेला हमारा, का दिमाग में तो ससुरारी में आके खाबा। अरे भाई, तोहे अगर भारी परत। जाना ना, एक दिन गोड़े पूजा होला, त एक दिन पूजा कर दे। अरे, हम आवत है, निकल चुका है। यहाँ जी ना, अपने घरे जा, आवा को तो आया। पहुँचे वाला है। रखा, रखा, बूढ़ा के का भाल का दे। पूछा, पहले पूछा था। कहो, ए अम्मा। अम्मा, ए बुढ़िया। के करा पहले बताओ। अरे हाँ। अरे हमारी बहन। ई कैसे ना, ई तोके कैसे माई कंधा दे के रो? ना, माल दमाद है इनकर। भले हमार सौतेली सास वही, लेकिन देखा। ए, ई बताओ, सही से बताओ, तोरे माई के बीच में का चलत हो? हाँ? का चलत हो तोरे माई के बीच में? लोगन हमें लाते से हमारे बेटा मारे। काहे के? अरे, ई का, केकर पाप लेके डोलत है? चाहे जेकर पाप ले होए, मान ले, तो ई बता सकले कि काहे के मारू लाते, का भाई? ऐसे मारा। जीजा, एके बतावा ना कि कदा के हमार है ना? केकर? बताओ तो कान खोल के। अरे ओ दिनवा जन भुसवा वाले घरवा में से निकल के अइला, तब ना देखला? मर्द मर्दानगी में जा, का करिए लोग? हमार है। आ, देखलू बात? हमार है। छिनारा कहत रहे ना, हमार बात ना मान। जा। आदमी तो माई पे गिर हमार है, एक नाते जात ना रहे, ओकर बाद एक नाते हमार मन ना लगत रहे, अरे कौने ओरी मुंह देखावत जाबा, अथा दमाद होके तो मतारी के साथ ऐसे कैला, कहो, मर जीता तो करना चुरवा और पानी मुंह दले तो मर जीता। हमार सास ना है, सौतेली है। ए दीदी, लाजन के लाज लगला, बिना लज्जन के ना है, बुढ़िया अरे, हाँ, ये हाल में मारा जिन क्यों? हमार तो चुप रहा। चुप रहा। जीजा हमार ना एकदम मारे के देखा, देखा, देखा। ए, ए, ए। चल हट, चल हट। कुत्ता नहीं था। मार तो, हे देखा। मार, मार, मार। मार, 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 का कर? हाँ? फुकाउनु नहीं दे रहा ए, हाल में एक मार तो बाटो, वहाँ लग जाए लड़के पर बच्चे तब। हमके मारे तो दो फुकले। हम मर जा। का रोवत? हे देखा, हे, हमारे दीदी छुआ जी नहीं, मेहरी के लेके रहा। तू तोहार दीदी है तो दीदी का होत। मारा रणवा। मार छीना। चला वो लेके हम मर जा। सुना। चल मार। प्यार के है, सुना। ऐसा झटवा उपाड़ के लग जा। प्यार के है, प्यार के, प्यार के निशानी बा। प्यार करा जाए, कुछ भी करा। ऐसा करा। तू चला, तोहे हॉस्पिटल ले चले, उसे लिया के निकल चल। माई ना जाए। ऐसे ना जाए। ऐसे ना। हम इनका प्यार करत रहले, करा। हमार नाक कटाइली के बता के कर। हमार, छोड़ के, हमार है, चल, चला। देखा, रुक जा, हटा हमरे लगे से। अरे अब भौजी, अब का, हाँ, चुप रह। इनसे कहा छिनरा से हो कि बूढ़ा अपने माई को करिया होते ना, कैसे गुकारी देते ही? हाँ, चुप रहू। हम तोहसे का कहे रहे कि तहर माई का गलत है, गलत। जा, हमरे लगे से हटा तू। ए भौजी, बताओ, हम का होई, हम का करब, बताओ, कहाँ जाब? जा, जा, जिन जा। ई ना अब एक लड़की बियाह करक बाकी अब वहाँ इलाहाबाद में डिग्री पे कनिकवा लेत है ना, ना के बियाह शादी करे, एक जनी से खाली आता, एक जनी पाखा ना होता, एक जनी तैयार हो जाता। ए, ए, भौजी, अच्छा, ई बतावा। बतिया कहे रहे कि ना कहे रहे, देखा पहले हमार बतिया सुन तू। का हा? कहत रहली, तो हम दूसरे से कह देबू ना। अरे बहिनी, बहिन का गेला कुछ भइला ना बात, कैसे तोहाँ दूसरे के भेज देई हो? अब कल तो माई के लेके चल गेलो, बतावा, ऐसे केहू के दमाद ना रहे कि सासू के रख ले। ऐसे हमार आदमी रहे कि सास के ना छोड़ ले। ई ना, हमारा बुढ़िया के तो दंदा नगद रहल कि उन्हें राख ले, तब बड़ा नगद भल ना। ए भौजी, का करी बतावा, हम का करी, तोही बता ना। हम का बताई, अब देखा दीदी रोवा जी ने, हम और रोवा लगब, जलू। नहीं दीदी, भौजी, हमके कहीं हम बतावा। बियाह करबू कि नहीं हमार? का बताया भाई, छोटकी कइ लेब तब तहार करब। ऐसा ना देखे का गेल कि इनकी कि ना कि सास के राख लेत हैं। हाँ? सबका दामाद का गेला ऐसा ना देखे कि बहुत जनी के दामाद देखे कि अच्छा सास के सामने पड़ते ना, एक ही दामाद बान कि सास के राख लेत हैं। ए भौजी, हमन ना लिया जइहैं। का लिया गई हैं? अब त उला हटा, हम जात है, हटा। नहीं जा, भौजी, हम छोड़ा हमारा। अरे हमारा लगे, हम चलो, हम तोरे साथे साथे चलो। अरे हम ना जा बना। अच्छा, अपने भैया से बियाह करा दे। अरे का हमारे भैया, ई ना दुगा हाल फुगा हाल, अब तो कितना तो झूठ कहवाई वो। हाँ, अरे जा तू, हम, तब हम अपने से कर लेब, हटा। हाँ, जा, जा, काला, माई दे, माई ते दमादे से काले, तो तहूँ कौनो से लवंडा कर दो। वो माई धिया, जैसे माई वैसे धिया, जैसे काकर वैसे बिया ना।